पांड़े जी, तू आपन साली लइके जाओ, हमरे बस के नाहीं है बाबू, ओका राख पाइब। हमें अपने जिंदगी से बहुत मोह है, अब ना झेल पाइब भैया, लइके जाओ, बहुत होइ गए अब। हाँ, मने तू बौरान औरान तो नाहीं हो बवंडली, एकदम मैं पगलाए चुका हो। अबहीं 8 रोज पहले तू मोबाइल के टावर पर चढ़ गए रहो नहीं बियाह करे खातिर, अब 8 दिन में तोहार मन मान गए, हैं? या साहेब, बहुत लाइन पैर से बतुआए, ई पंचायत होए, नाहीं मनई बनावत देर नाहीं लगी, हियाँ का बताए दिया थे खूब नीक का तुमसे। अरे बस, हो चुका है, एकदम गटई तक फुल होइ गए है। अब हमरे बस का नाहीं, हम न लइके जाओ, हमें अपने जिंदगी से बहुत मोह है। हम तेका 10-5 साल सुख से जिया चाहित है, इतना जल्दी मरा नाहीं चाहित। पांड़े बाबू, लइके जाओ तू, ले जाओ। जब ई लावे लइ जाए वाली बात कही, खाली एक दफा तू अपने मुँह से और निकाल दिहो बवंडली। अरे तो अब बड़ी मार तोहे मारब, और मारे से फाजिल यही मोहरवा भरे घेराई तोहे घर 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 धइ के देहिया भर कट जाई, तोहे निकुल जाई देहिया भरे चरसवा। ए ससुर कम कर दलिद्दर, मेहरारू खत्ती बौरान रहो, सारे हार बाहर घूमत रहो, तोहार बियाह कइ दिहन, अब मेहरारू लइके जाओ। मेहरारू मेरे तोहरे हिम्मत कैसे पड़ा सार नहीं कई कुल बात कही करे के। अब मारे लागा, बड़ी मार तोहे मारब अब। ऐसा कैसे मारे लगबो तू पांड़े बाबू? इनके आगे पीछे केउ नाहीं बा का? ये अनाथ बाटे? या सब पांड़े बाबू अतने मत बोले जितना बर्दाश्त होइ जाए हमरे। हम दलिद्दर होई चाहे मांगत खात होई, कुछ तोहरे घरे नाहीं आइत मांगे, जानो कि नाहीं जानो? आए मोहरे चढ़ के मारब घेराई भी कौन तरीका होई? एक तो मरकही बिटिया तू सौंप दिहा है। उ कराटे जूडो सीखे बाय, मार दे रही हमरे बेटवा का पूरा पूर 48 घंटा बेहोश रहा, दसन बोतल ग्लूकोज चढ़ गया, 20,000 रुपए के दवाई कराए डारन हम 2 रोज महिया। लड़कवा हमार हाथे ना आवत, उ तो कागज पुर्जा के पढ़ रहे, जानो बच गयन कह जीव, नाहीं हम तो आस छोड़ चुका रहन। और ऊपर से आए हमरे मोहरे चढ़ के कहा था मारब, या सब भैया, यह मेर के मरकही मेहरारू नाई चाही हमें, चाहे ये जिंदगिया भर रंडुआ रही हैं, इनके क्यों ना आदि औलाद होई हैं, तो हम ही इनके गुजर बसर कर दिया जब तक जियब, लेकिन यह मेर खतरा हिल नाई बाबू, नाई चाही। 48 घंटा तक बेहोश रहे यार, तब बड़ा गाढ़ गुजरा होई तोहरे ऊपर बवंडली भैया। अच्छा, हमें कानो कान खबर नाई होइ पाए पंडित जी। रामो राम गौ किरिया खाए कही तो जब तनिको बस शिनाखत पाए होई तो हम आई जरूर देखे इनका। नाई जान पाएन हम। का बा माजरा, का भय रहा पंडित जी? हाँ, काम अरे, ऐसा ही करियर लाग होई तब ये 48 घंटा तक बेहोश रहे। मजबूत बाटे, जवान जहिल जस चाही तस। ओकरे बादो अगर ये 48 घंटा तक बेहोश रहे तो यानी इनके ऊपर गरुहर चोट पड़ गया रहा। कहो पंडित जी। बतावे सुनावे के मौकवे कहाँ मिला चिरौंजी बाबू? जब तब इनका तकदीर सोच रहा कि भिन्नही भिन्नही जून रहा, हम नहाए खत्ती लोटा बाल्टी लावे घर मा गए रहन। अब देखी तो ये परा बाटे वहीं वो अंगना महिया मिर्गी गत इनके आवत रहे। बलायन दुइ तीन दफा नाई सुनिन तो भैया लाद के लइके भागेन सोझे गोड़ा कहिया। अबहीं है उतर तो बाटे न घंटा पहिले हमरे सब। बस भैया होई गए। अब कही इन्हें ससुर का बकलोल कहिया, समझावत समझावत जबान घस गए हमार कि यह मेर के तू खरस तक न पालो। जब पहिले से सब पता बा कि लड़की कराटे जूडो सीखे है, मरकही है, मार बैठत है, तब ओसे का करे तू जाबो बिना मतलब का बियाह करे? लेकिन ये सारे को सुनबे न किहिन। अब का कह दे, कुछ कहा सुनत हमसे सोझात नाई चिरौंजी बाबू, बहुत गलत होइ गए जिंदगी मा। ना, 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 यका तो हम मनबे न करब, तो ऐसा झूठ मूठ के बात बनावत हो। मैं इतना पगलिया थोड़ा बाय हमार सढ़ुआइन के ऐसे अन्नासे कहिया केहू मार दे। अन्नासे कुकुर बिलाई का नाई मारिस कब्बो, तब इन्हें काहे के मार दे? वो कुछ न कुछ गंभीर बात रहा होई, तब इनके ऊपर हाथ उठाइस नाई, वैसा आसानी से केहू मारत वारत नाई पंडित जी। गजब जबरदस्ती बतुआत हो यार पांड़े भैया। मने यक्का है फैटवा उ मारिस है, हमरे अँखिया का गवा जुगुनी अस बरे लाग है। अन्हियर होइ गए है एकदम से। तुरंत हम बद्द से भुइमा गिर पड़े रहे, कहा तक मरते नाई है। या सब भैया हाथ जोड़ के निवेदन है, जो तू चाहत हुआ कि यह गाँव हमहूँ जियत जागत रही कुछ रोज तक, तो आपन तू साली ले लो जावे से। जाओ, हमें माफ करो, हम जेतना दिन वका संभाल सकत रहन, ऐसे फाजिल हमरे बस के नाई बाऊ। मैं देखा देखा सारे कहिया काका, मेहरारू ना होइगा, कहारे क बर्तन होइगा, जब मन कहे तब जाओ बदल के दूसर ले आओ? मने तू बौरान वौरान तो नाहीं हो सार नहीं कइ? वैसे बियाह किहो है, कागज पुर्जा पर दस्तखत कइ कइ किहो है, कोनो हँसी मस्खरी हुई? उ अब वो आधा हिस्सेदार है तोहार। अब ई जो जबानी न लाओ अपने बतिया ना, बस सही में चढ़ बैठा। तो उ मारिस तो तुहें जिंदा मान छोड़ दिस, और हम जब मारेन तो मने मारी डारब तो जाए। एका संभाल के बोलो पांड़े जी, उनके बेचारू के दुख के घरी दिया है, वहीं कौनो मेर तो जिंदगी बचा है, ऊपर से तुहूँ मारे पीटे कहत हो। ऐसा मेहरारू के मार गुम चोट देत है भैया, अंदरूनी कष्ट होत है। अब कुल तुहें समझावे के पड़ी, उमरिया तोहार बीती जात बा मेहरारू क हाथे मार खात खात, समझाओ एका। ऐसा तू आदती होइ गए बाटे तो तोहरे लिए हल्लुक बात होई, लेकिन यानी के खपड़ाई तो भाई पहले दफा परा है, यही से इन्हें कष्ट ढेर है, एका समझाओ। बवंडली भैया, चिंता न करो, ऐसे पहली दफा रहा होई ना। अब गर्दना के ऊपर चोट तोहरे कबो लाग न रही होई पहले। अब यक्के हाथ में उलट गयो मेघा यस खच्च से तुरंत, तब एका थोड़े बर्दाश्त करे सिखाओ। थोड़ा जैसे दो चार दाईं जब मार जाबो यह मेहररुआ के, तब आदत में आ जाई, तब कौनो बहुत ढेर फर्क तोहरे पड़ी नाहीं भैया। यही से हमार कहा मानो कि बहुत ढेर विवाद न खड़ा करो, एका घूट जाओ एकदम, जानो? हाँ बवंडली भैया, इहै हमहूँ कहित बाय। जैसा धीरे धीरे कइके जब ई दुइ चार दफा होइ जाई, तब तोहरे देही के नसिए नस पोढ़ होइ जाई मजबूत। तब अपहर एक फैट मारे चाहे आठ फैट मारे, कौनो फर्क नाई पड़ी तोहरे देही पर। अब जैसा मेहरारू के दर्द वहीं पहलिन दफा तू झेले पायो है, यही नाते थोड़ा कष्टकारी लागत है तोहें। तब एका सहज सीख लियो भैया। नाहीं, नाहीं भैया, ई जबरई न करो तोहरे सब बाबू, हाथ जोड़ के निवेदन है। जैसा ये जवान जहिल बाटे, इनका दिया है दशा कद काठी मजबूत है, ये कौनो मेर झेल लिया है। वकील जब कहियो हमरे ऊपर आउ फिरंटी के दादा, तो हम कहाँ जाब? हम तो बुजुर्ग मनई हन, यक्के दुइ फाइट में हमार काम पैंतीस होइ जाई। यह मेर न करो हमरे सबके साथे, गरीब मनई हन, कौनो मेर आपन जीत खाई थे, जिए खाए दियो बाबू। ई खरस तक हमरे झेले न झेल जाई पांड़े बाबू, कौनो मेर हमार पीछा छोड़ाओ ऐसे, नाहीं तो हम घर दुआर छोड़ के भाग जाब, कहूँ मंदिरी वंदिरी महिया स्थान ले लेब, वहीं आपन जियब खाबे बुढ़ापी महिया। तू तो बड़े डरपोक मनई हो पंडित जी। ऐसा ई लड़िका पतोह वाला मामला हुआ तो ये दू जने आपन लड़िहैं भिड़िहैं, खुशो रहिहैं वही महिया। तू हुआँ बीचवा में कहाँ घुसरा जात बाटे? आखिर तोहार तो कौनो जिक्र नाई बाय ना है बीचे महिया। तो अपन पूजा पत्रिका में लाग रहत हो, वहीं ध्यान लगाओ भगवान महिया। तू यह बीचवा में कहाँ घुसरा जात बाटे बिला जरूरत के? अब या साहेब पंडित जी कि बभने कुल मा जनम लेहे बाटे तुहूँ, अब वही महन हमहूँ। ये कुल हमरे सब मा चलत नाई जौन तू बतिया कहत बाटे। बियाह हो चुका है, अब जौनी मेर है जस है उ तोहार परिवार हुए, वकरे साथे निबाहव दुअव जने, जस मन कहे तस निबाहव। यह बीचम आज तो हम चला आयन है, दोबारा अगर हम हियाँ आवे के पड़ा झगड़ा कल्ला मा, तो मारब भर बहुत तोहरे बवंडलियो के मारब, और जब तू उखमज बतुआने तो तुहूँ नाई छोड़ब। बूढ़ बाटे, बुजुर्ग हो, तोहार बहुत इज्जत सम्मान हमरे निगाहे मा है। जौनी मेर है, वही मेर मा अपन आदत डाल लियो और ढल जाओ सब वही के हिसाब से। अब गजब जबरई बतुआने हो तू पांड़े जी, हमरे सब ढल जाई कि वह ढल जाए? मन है तो तू समझौतो नाई हो यक्कौ दाई कि इन पे परिवार पर हाथ न उठाओ, इनके हिसाब से रहो धरो। तू तो हमरे ऊपर चढ़े बैठत हो भैया, आय? ये कहाँ का रीति नीति हुआ? जैसे एक दाई जब तू वनहु डांट फटकार देहे हुए, जब तेका समझाए बुझाए देहे हुए, तब तो मानित कि तू ठीक करत बाटे। और तू तो जब से पहुँचा हो तब से हमरे दुई जने के धई के हुरपियटे बाटे भैया। ई बात हमरे समझ में नाई, दिमाग में घुसबे नाई किस तोहार बात। ऐसा हम अपने उम्र में सैकड़न बियाह कराए डारेन। आज तलुक यह मेर के मेहरारू हम कहूँ नाई देखे सुने पाएन कि मर्द के मारे सतैन रोज मर्द बेहोश रहे दुइ दुइ दिन तक। ई पांड़े जी चले भरे के बात है नाई तोहार कहो। ना रे पंडित जी, तू गलत बात कर रहे हो। जैसे तोहार जमाना पुरान रहा भैया, अभी आधुनिक जमाना चल रहा है। यह लड़किनी के हिसाब से परिवार का ढलक पड़त है, नाहीं छीछा लेदर होइ जात है भैया। यहाँ से लइका और मनिकापुर गोड़ा कोर्ट कचहरी के चक्कर काटत काटत तोहार बुढ़ापा रद्द होइ जाई। समझो नाहीं समझो? ऐसा बा पांडे जी, लड़किनी कुछ कह दिए, वो बिदिक जाए, पढ़ी लिखी लड़किनी है, कोर्ट कचहरी कुल उ जानत है, सारा कानून कायदा जानत है। अब जब गलती से उठ के थाने तक चली गई रहे तो पुलिस बहुत मारी तुहैं बुढ़ापा में हियाँ। यही से ये कुल खरस्तक न पालो बिला जरूरत का, एडजस्ट करे सिखाओ, जानो ना जानो? एडजस्ट कइ के जब रहबो तो कौनो संकट ना आई तोहरे दो जने पर। एक बात यह बीच में हमरे समझ में नाहीं आवत बा पंडित जी, जैसे मामला रहा का, काहे चीज का विवाद रहा कि मने मारपीट के नौबत आइ गए? यका तो बतौते नाहीं है तोहरे दुआ जने, खाली मारिस, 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 मैं काहे के मारिस, ई तो बतैबे नहीं किहो अबहीं तक। हाँ हो बवंडली, ई तब जानिन न मिला कि तुहैं मारिस काहे कहिया। जैसे यस नौबत तू काहे का आवे दिहो कि मेहरारू खाते मार खाए के पड़े? वा का ना पूछो काका, जैसे हमरे खर्राटा लिए के बीमारी है, बहुत जोर जोर खर्राटा हम लेइत है। बचपन से जब से हम जाने लायक भएन तब से लेइत है। तब वह खर्राटा लियत रहन हम रतिया भर तो सोए नाई पाए रही। तब बिना हमार बप्पा बलावे लागे बल्टी वल्टी खातिर, तो हम कहन कि जैसे उठ के जाओ बल्टिया दे आओ तू। तो यही बाती पर कुछ मने कहा सुनी भय रहा, तो यही महिया थोड़ा बढ़ि गए काका, तब वही पर मार बैठी हम मैं वही। हाँ, तो एका बतौता नाहीं हो कि ओकरे कान एक जरी सीपो सीपो रात भर तू चिल्लाने हो। तब केहू शरीफ मनई के कान एक जरी जब तू रात भर गदहा या चिल्लाबो पौ पौ, ना उ सोए पाई रतिया भर, तब आखिर तोहार पूजा करी, हैं? और जब तुहें खर्राटा के समस्या है, तब का जरूरत है वहाँ कमरा में घुसुर के सोवे के? बहरे आओ प्रेम से, मर्द अस मच्छरदानी लगाए के चैन से रात भर तू खर्राटा लियो, चाहे चिल्लावे ही मोहरवा पर यहाँ। दूसरे के नींद हराम करबो तो ई कुल होई, का जाने रहो। हाँ बवंडली भैया, जैसे तुहें खर्राटा का दिक्कत है, तब वो दिक्कत भाई तबे हल होई, या तो तू आपन खर्राटा बंद कर लियो, और ना आपन मोहारे सो प्रेम से आए के। तुहू कौनो कष्ट नाई होई, वनहु कौनो कष्ट नाई होई। अच्छा, ये बात हम नाई जानत रहन कि यह नाते विवाद भय है। अब का कुल तुहें जाने चाही पंडित जी, ऐसा अपने लड़िका के कमी बेसी तुमसे नीक के जान पाई। तब एका कुल तेका सुधार करो थोड़े के। और जस बाय तस कौनो मेर अपन गुजर बसर करो चैन से, का दिक्कत है? यतना बेकार नाई बाय पांड़े जी के सढ़ुआइनिया, ठीक ठाक समझदार लड़किनी है। ना सोवे दिहिन वही रतिया भर तो थोड़ा सा गुस्सा में रही होई, वही में हाथ चली गए होई। ठीक बा पांड़े बाबू, अब तोहे सब कहत ह तो हम तेका महीना खाना उठ देख लेइत है एक दफा। ठीक बा, तब बवंडली भैया, अब तू मोहारे हमरे बगलिया सोवा किहो, न तू खर्राटा लेबो, न हमें झगड़ा होई। तो भैया, अब हमरे लोग चलित बाय, अगली कहानी में फिर मिलब। अब वीडियो नीक लाग हो तो का लाइक करो और कमेंट करो खूब सुंदर के, शेयर करो, चैनल सब्सक्राइब जरूर कर लो भैया। चलित है।